सलोनी, ए सलोनी बिटिया, यह देखा बहिनी, सबका सुबेर होइ है, लेकिन हमरे बिटिया का अबहीं तक सुबेर नाहीं भवा। सब नहाए धोए, चाय पानी नाश्ता कइके अब चला गए अपने अपने काम पे, और हमार बिटिया अबहीं तक सूती हैं। सलोनी, ए बिटिया। अरे मम्मी, बस खाली 5 मिनट। केतना 5 मिनट सोबू बहिनी? तोहे 2 घंटा से हम जगावत है। 5 मिनट, 5 मिनट कहि कहि के 2 घंटा सोई हो। अब उठा बिटिया, उठा, उठा, चला दतुन मंजन ब्रश करा, नहा धोआ, नाश्ता पानी करा, खा पिया। अरे तोहे भूख पियास नाहीं लाग बा नींद के आगे? ओहो, ए सुबेरे सुबेरे का जानी के ठाविन फोन करत हन। केकर फोन आवत बिटिया सुबेरे सुबेरे? उठावा, देखा के हो। अरे मम्मी, वो हमरे सहेली के फोन आवता। मम्मी, ऐसन करा, तू चला, अब्बे हम आवत है, बतलाई ले, देखी का कहत हिन। ठीक बा बिटिया, हम जाइत है, लेकिन सूतू ना, आइ जाउ। अगर तू फिर सोई जाउ ना, तो अबकी हम जगावे नहीं आउब। वो भर के बाल्टी पानी ले आओ, ऊपर डाल देबे। हाँ, हाँ मम्मी, अब हम ना सूतब, हमार नींद पूरा होइ गया हो। तू हमार चाय नाश्ता रेडी रखा, हम अबे ब्रश व्रश कइके आवत है। ठीक है बिटिया, आवा। अरे दादा रे दादा, अच्छा भवा कि मम्मी हमार मोबाइलवा नाहीं देखिन, नहीं जब नंबरवा देख लेतिन ना, तो तीन पाँच उही बतियावतिन, पूछताछ करतिन, कहतिन के हो तो हम का बताइत। चला ठीक बा, तनी देखी फोन लगाई के, का फोन के हैं सौकेरे, का मुहान है हमें सवेरे सवेरे। Hello, hello, hello. ए, जब कुछ बोले चाले के नाहीं रहते तब के थाइन फोन लगाई देत है। बे हम फोनवा काट देब, कह देत है ना बोलबा त। का बोली हो, का बोली? कब से फोन लगाई रहा है, एक तो उठावत नाहीं हो, और कहिया से हम कहत है कि आवा एकदम हमसे मिल भेटाई ले, आवा मिल भेटाई ले, बहुत तोसे मिले के मन कहत है, तोहार बहुत मोह माया लगत, याद आवत है, तो सुनते न बाहू। लेकिन तू हो कि हमरे बात के इग्नोर करत हो, तनिको ध्यान नाहीं देत हो हमरे ऊपर। ए करेजा, ऐसन बात नाहीं हो, हम तोहे इग्नोर नहीं करत है। का हो ना कि हमहू तोसे मिले चाहित है, तोहे देखे चाहित है, लेकिन का करी, हमार फैमिली ना बहुत बड़ा है, यही के मारे हमके बहुत डर लागत है कि कहूँ हम तोसे मिले भेटाई आई और केहू न केहू हमरे परिवार में देख ले, या तो केहू के शक होई गया, हम मिलत भेटात पकड़ी गए, तो ठीक नहीं बा ना। खैर सलोनी, अगर तू हमसे थोड़ा भी प्यार करत होबू ना, तो आज हमसे मिले ही अबू, कि हम कुछ जानते नहीं बस। ओहो, तू तो हमें बड़ा धर्म संकट में डाल दिहे। चला ठीक बा, हम कुछ कह के कौनो बहाने से हम आई थे तोसे मिले। ऐसे कहाँ आउबा मिले? पहले अपने गांव से बाहर निकला, फिर वहीं रास्ते से वहीं रिसीव कर ले, फिर चला जाए, थोड़ा घूमा टहरा जाए, मॉल वॉल शॉपिंग वॉपिंग किया जाए। ठीक बा, हम कुछ एडजस्ट करी थे, कुछ बहाना कह के निकली थे घरे से। सलोनी! हाँ मम्मी, आई गइन। हेलो, ऐसा ना हो कि हम फोन रखा थे, वो कहा कि हमार मम्मी हमें बुलावत हैं। चला रखा फोन, जैसन हो फिर वैसन हम फोन करके बताओ, ठीक है? ठीक है। अरे सलोनी बिटिया, एक परेठा खाई ले। और बड़की अम्मा बहुत टेस्टी परेठा बनाए हैं पनीर के, और देख हिन बटर लगाए हैं। नहीं नहीं मम्मी, हम सुबेरे सुबेरे इतना भारी नाश्ता ना करब, तो हम ढेर मोटी हो जाबे। देखत हो जब से हम यहाँ आए कितना मोट हो गई है। हम कुछ खाबो अब ना मम्मी, बस ये खाली ब्लैक टी पी लेते बस। अब ना कुछ खाबू पीबू बिटिया, ऐसे भूखे रहबू दिन भर खाली पेट? अरे मम्मी, तू काहे फालतू में टेंशन लेत हो? हम भूखे ना रहब, अगर हमें भूख लागे तो हम खरीद के कुछ खाई लेबै। ठीक बा बिटिया, जब भूख लागे तो बताई दू, का तोहार खाए पिए के मन बा तो हम बनाई देब, ठीक है? ठीक है मम्मी। ए मम्मी, जौन फोनवा आवत रहा सुबेरवा हमरे सखी के, तो हम लगाए हैं, बतुआने हैं, तो कहत रहिन ना कि जौन मास्टर हैं हमार पढ़ावत हैं, वो बुलाए हैं एक्स्ट्रा क्लास करे बिदा। तो उहू के बुलाए हैं, हमहू के बुलाए हैं, और दो चार लड़कन के बुलाए हैं। तो ई कहत है मम्मी, तब हम जाई? लेकिन बिटिया, आज तो एतवार हवे, आज कैसन क्लास हवे? हाँ मम्मी, आज एतवार हो, तो हमहू जानत है, लेकिन हमार सहेली कहत रहिन, जौन टीचर हैं, वो पढ़ाई वढ़ाई के बारे में बहुत ध्यान देते हैं लड़के बच्चन के ऊपर, और वो घरे घरे जालेन अपन लड़के बच्चन के पढ़ावे, तो एतवार के अपन छुट्टी पावत हैं, तो सोचन कि एक दो चैप्टर पढ़ाई के आगे कह दें हमरे लोग के। अच्छा, ऐसन बात है बिटिया, इतना अच्छा मास्टर हैं तोहार। ठीक बाटे, पढ़ाई लिखाई के मामले में कोनो था न करे चाहे। हाँ, जा, जा पढ़ी आवा। सहेली के साथे जाओ, सहेली के साथे चली आओ, ठीक है? ठीक बा मम्मी, अब हम निकलत है। हाँ, हमार सखी इंतजार करत है, बहुत लेट हो गया बा। ठीक है बिटिया, तब जा। ए, का बताई बहिनी तोहसे सबसे, कितनी संस्कारी हमार बिटिया बा है। जब देखा तब पढ़ाई लिखाई के बात करत हिन, जब देखा तब। हमें तो लागत बहिनी हमार बिटिया जौने हिसाब से इतने लगन मेहनत से पढ़ाई लिखाई करत बा, एक न एक दिन अपने पापा का और हमार नाम रोशन जरूर करिहे। हाँ, भगवान करे हमरे बिटिया केहू के नजर न लगे। थू थू थू। अरे बाबू, वैसे पे हमें कहाँ लेके चलत है? बस वही जहाँ कोई आता जाता नहीं। सुना ना बाबू, हम ई कहत हई, तू हमें धोखा तो ना देबा ना? अरे डार्लिंग, ये कैसन सवाल करत हऊ? का तोहे हमरे ऊपर भरोसा नाई बा? हैं, हमरे प्यार पे भरोसा नाई बा तोहे? अरे नाहीं बाबू, हमें तोहरे ऊपर बहुत भरोसा बा और तोहरे प्यार पे भी बहुत भरोसा बा, लेकिन एक बार हम पूछत है वैसे तोसे ना, हम चोरी छुपा अपने महतारी बाप से, दादी से, बड़ी माई काकी से झूठ बोल के तोसे हम मिले भेटाए आई थे, बातचीत करी थे फोन पे। कहूँ ऐसे ना होए बाद में तू हमें धोखा दे दे। अरे हमार सोना डार्लिंग, तू टेंशन मत ल, ऐसन कभो न होए, हम तोहे कभो धोखा ना देब। हम तोहे से बियाह करब और तोहे हम आपन दुल्हनिया बनाए के अपने घरे ले चलब। ना सोचा हमार करेजा कि घुमाए टहरावब तोहे और बियाह कर लेब केहू और से। टेंशन नाई बा, टेंशन छोड़ द, हम तोहे से करब बियाह। सही कहत है बाबू, हमार सोना? एकदम 100% सही कहत है। ठीक बाटे हमार बाबू, चला जहाँ लेके चलत है, लेके चला हमें। ठीक बा डार्लिंग, कस के पकड़ ला हमें। अब देखा हम हवाई जहाज की तरह हुन्न से लेके चली तोहे। अरे कहाँ गए रे कुल मिली? ए हलुआइन के बिटिया, ए आज खाब पानी मिले कि नाय हमें? का बताई बहिनी हम अपने पतोहियन के, हमार तो जैसे उन्हन के कौनो चिंता फिकर नाय बाटे। बुढ़िया खाएस कि नाय खाएस, कहाँ बा कहाँ नाय बा बुढ़िया, केहू खोज खबर ले वाला नाय बाटे हमार। बतावा बहिनी, दोपहरे के 12 बज गया, अबे तक कौनो खाब पानी नाय पूछिन हमें। और केहू घर के पतोह होइहीं कि दोपहरिया 12 बज जाता है, हैं? कि दोपहर होइ जाए बूढ़ बुढ़ापन के खाने न पूछें। लेकिन हमरे घरे क अइसन हैं पतोह बहिनी, का बताई, बुढ़िया खाई चाहे भवानी माई भखड़े में जाए, अपन अपन छोदरा भर लेत गई होइहीं एक एक थरिया खाई खाई के, और उहे अपने अपने कमरा में पड़ी होइहीं कूलर पंखा चलाई के। कहाँ मर गए रे कुल मिलीन? का हो अम्मा, काहे इतना चिल्लात हो? भुगताइयो नहीं त चिल्लात है, ओके सुनात बाटे। लेकिन ई नाई तोहरे सबके सूझत कि ई जून होई के लाई चली बुढ़िया खाब पानी दे दे। ए अम्मा, जब घरा दुआर में रहबू तब ना हम खाब पानी तोहे पूछब। तू घर में रहबे नाई केहू तो केका खनवा पनिया हम देई? कब से हम अगोरत है कि बूढ़ा अब आवे, अब आवे, का जनी कहाँ चली जात हो। अरे जहाँ जावा करे कम से कम बताए के तो जावा करे कि हम यह जगह जात है। मनई जाना सुनत रहे कि हाँ वो जगह गई हो तो केहू से बोलवाई दे कि जा घरे खा पिए, समय होई गवा बाटे। अच्छा, अब तोरे सबके हम चली बताई के जाई कि कहाँ जात है, कहाँ नाई आवत जात है। सास बन बन के उतरत गई बाटू, हैं? ये बन गए हो हमार। देखा बूढ़ा, ना तो हम तोहर अइये ही, ना तो तोहर सासे ही। जब ना बताई के जाबू कहूँ कि हाँ ये जगह जात है, तो कैसे खाब पानी देब तोहे? तो खाए पिए के समय हो तो डोल जाबू तू कहूँ न कहूँ, तो का करी हम? अरे रहे चाहे ना घरे दुआरे। ए, का भई दखिनही, काहे इतना चिल्लात है? मार रहिया में ला सुनाता है। चिल्लात नाई है जीजी, ये बूढ़ा के देखा घूम टहर के का जनी कहाँ से आवत हैं। तो हमें सबके नाई पता तू कहाँ हो कहाँ नाई हो, तो कैसे खाब पानी हमसे पूछी? अरे दुआरे रहा, जब खाना पीना न पूछी तो हमें सब कहा खाए पिए के जैसे समय होता वैसे कहूँ न कहीं डोली जाइए, तो हम उम्मा का करी? अब तू ही बतावा। अरे दखिनही, जब बूढ़ा क हाल तई जानत है, तो वो नसोई काहे उनके मुँहे लागत है? आ जनबे करत हू, एको क्षण घरे दुआरे नाई रहतिन। कहूँ यहाँ, कहूँ वहाँ, कहूँ इनके घरे, कहूँ उनकरे घरे चौड़रा मारत रही हैं। उनकर बिटिया जब आवत हिन घरे दुआरे तबे ये देखात हिन, नाई तो कहूँ न कहूँ ऐसे डोली रही हैं, घर दुआरिया देत रही हैं। अरे जीजी, अब का तोहसे हम बताई, उल्टा पुल्टा जब बूढ़ा बोलत हिन ना तब नाई बर्दाश्त होते, तब बोलहे के पड़ जात है। जाए दे बहिनी, बड़ बुजुर्ग हैं, बोले दो नहीं जौन बोलत हैं। जा चुपाई मार के तू खाना पीना लिया के दे दे, खाई ले, खाई पी ले, हम सब छुट्टी मिले। अब ये देख ले बहिनी, हलुआइन के बिटियन का जनी का काना फुसी फुसुर फुसुर कर रही हैं। ना पानी देवे के त खड़ी होई के फसर फुसुर करे हैं। जान परत जैसे कहिया के बिछड़ी हैं, आज भरत मिलाप कर रही हैं। बतुआए ले, बतुआए ले, जा भतार काटो लोगी, तोरे सब बतुआए से हमार पेटवा भर जाए। बतुआए ले जा तोहई सभी पहले। ए दखिना, तू एक काम करा, सजवा बिदा तू जा कंडी ले आवा और हम जाके बूढ़ा खाना ले आओ निकाल के दे देवे। ठीक है जीजी। अम्मा हो 5 मिनट रुकी रहा, देखा या हरियर आम लिया ये चटनी पीस के लेके आवत है तोहे खाना। ललकी ना देखात बाटे, का जनी कहाँ बा है। हमें जान पड़ा तो सोई बैठी बा का। चला ठीक बा, जाए दे आराम करे। अरे दादा रे दादा, अतना चर्राइन घाम होत बाटे, तवन हरिया के उपरिया झुराने न बाटे। पर जैसे एकदम ओदमस बाटे, ओदमस। चलत है जौन उपड़ौरवा लगा बाटे, उही में से निकाल लेत है। सोचेन कि ये झुरान हो तो भर लेवे अगवे, तवन ई झुराने नाई बहे। अरे बस बस बाबू, यहीं रोक द गाड़ी, अब एकरे आगे ना जा। अरे नहीं डार्लिंग, थोड़ा और अगवा छोड़ देई, इतना दूर तू चल के जाबू तोहार गोड़ पिराए। आई, कौन बेटहना हउए आए बाटे गाड़ी से? और ओकरे पीछवा कौन बिटिहनी बैठी बा है चिपक के? अरे नाही करेजा, अब एकरे आगे ना जा, नहीं तो हमें केहू देख ले ना तो ठीक ना होए। तू हमें यहीं छोड़ दा, हम यहीं चली जाब। ऐसे ही फरियात नाई बाटे, कौन बिटिहनी बैठी बा है। तनी और अगवा चल के देखी ते, केकरे घरे के बिटिहनी हो बहिनी, लवंडा के साथे घूमत है। ए बाबू, तोसे हिक मारी त हम बोले है कि घर के पिछवा के चला। हमरे घर का पिछवाड़ा हवे, पीछे केहू जल्दी आवत नहीं, अगर केहू आए के बाई चांस देख ले तो ठीक न रहे ना। अरे मोरे मैया रे दादा, ई तो हमरे अखिया विश्वासे ना होत बाटे। ई तो सलोनी बिटिया है लड़कवा के साथ चिपकी बाटिन। कौन बेटहना हो बहिनी, जौन एक साथे मार घूमत बाटिन दादा? अच्छा चला डार्लिंग, जब तू इतने कहत हो तो यहीं हम तोहे छोड़ देत हई, लेकिन जाए से पहले ई बतावा, अब कब मिलबू हमसे? अरे दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा, तो दहिजरा के पूत मिले मिलावे के बात करत बाटे। ए माँ बाबू सोना, अबे तो आज मिले है, अब 4-5 दिन बाद मिला तोहसे, ठीक है? अरे यार, 4-5 दिन बाद मिलबू, और जल्दी ना मिल सकतू का? नहीं, हम इतना जल्दी ना मिल सकते हैं। खान हम लवंडा थोड़ी नहीं कि पैंट शर्ट चढ़ाओ, निकल दे गाड़ी लेके घूमे। जनबे करत है, हमरे घरे बहुत बड़ा फैमिली बाटे हमार। हाँ, चाची, चाचा, बड़की मम्मी, बड़के पापा, दादी, दादा और मम्मी, पापा। हम कहूँ बाहरे भीतर जाए बिदा निकली थे, तो सब हमसे सवाल जवाब करत हैं, कहाँ जात हो, कहाँ नहीं जात हो। अच्छा बच्ची, माने महतारी बाप के तू इतना बड़ा धोखा देत बाटू, हैं? बड़ा जिन, चली थे अब्बई हम, चली थे बताई थे सबके तोहर करतूत, जौन तू गुल खियावत हऊ ना, रोमांस कई रही हो, लवंडा साथे घूमत हऊ, हैं? बतावला बहिनी। अच्छा बाबू, चलती हूँ, bye bye. Bye bye darling, see you, Tata. ऊपरी डिंगरी जाए भाड़ में दादा। अरे ददाई, ददाई, ई कुल देख के तो हमार जैसे कपरवई चकरात बाटे। पहले चली घरे हम भाग के बहिनी, चल के जीजी से बताई। कितना खुश दिल होई जात है हमार जब अपने बाबू सोना से मिल लेई थे तो। चली हाली से घरे, नाई मम्मी अब फोन कर देही, लगी सवाल जवाब करे, कहाँ बाहू, कहाँ नाई, कहाँ रह गया हो, तो ठीक नाई बा। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। ए चाहे जवन होए बहिनी, मोटकी पतोहिया हमार कुल चीजी में आगे बा। हम बहुत नसीबदार रहेन कि जवन ऐसन पतोह हमें मिली। हमार तो इहे जान ल बहिनी, घर एकदम उत्तीर्ण होई गए ऐसन पतोह लियाए के। हाँ, वैसे बहिनी, गुस्सा में भले का इन्हन के डांट देइत है, कुछ बोल देइत है उल्टा सीधा, लेकिन इन्हन के हम बहुत मानित मोहाइत है। हाँ, घर परिवार के सबके साथे लेके चलत हइन, कबो देवरान जेठानी में कबो मुँहा ठोठी नाई भवा है, न झगड़ा, न लड़ाई, न कुछ, न कुछ। बहिन खान मिलजुल के रहत हिन। तो बड़की पतोहिए न सही रहते, का उन्हन छोटकी सही रहतिन? लेकिन नाही बहिनी, हमार मोटकी पतोहिया बड़ी समझदार बाटे। माने के पड़े हमें अपने दुल्हनिया के। सोने का गऊ पूजे रहे, जौन ऐसन पतोह पाए है। हाँ, हमार घर एकदम स्वर्ग बनाए देब हमार पतोहिया, स्वर्ग। हमका ना भावै दाल भात ननदी, आवै हरी हरी धनिया कै याद ननदी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ई दखिनहिया केस मार चिल्लाते आवत बाटे। का भवा, कुकुर उकुर कहूँ दौड़ाए बा का ओके? का हो दखिनही, या है अंगनवा में, यहीं आओ। अरे दादा रे दादा, ई तो बूढ़ा के लगवा बैठी हैं जिज्जी। कैसे हम जिज्जी के बताई कि बिटिया सलोनी के देखे कोनो लवंडा के साथे घूमत, गाड़ी बैठ के चिपकी रही ओकरे साथे। अरे दादा रे दादा, अब हम का करी, कैसे बताई जिज्जी के? का हो रे दखिनहिया? काहे इतना मार हाफत डाफत है, काहे चिल्लात है तैं? अब का होई गवा? अरे बड़की जिज्जी, तनी उ खड़िया पर से उतर के इधरिया आवत है, तोसे बहुत जरूरी एक ठो बात करे के हो। ऐसन कौन बात हो घुघटारो, जौन हमरे सामने ना बताई सकतू? खड़िया पर से उतर के आवा, बुलावत हो साइड में, का होई गया? अरे अम्मा, उ हमरे और बड़की जिज्जी के बीच के बात बाटे, वैसन कोनो बात ना बाटे। हाँ, हम दोनों जने समझ लेबे, तू लेटी रहा। ए अम्मा जिज्जी, बैठी ना रहा, आवा जल्दी से हरिया आवा तनी। का भरी दखिनहिया, काहे इतना हड़बड़ान है? ऐसन कौन बात हो जौन ते हमें अकेले में बोलाई के बतावत है? का भा? अरे हमार बड़की जिज्जी, कैसे हम तोहे बताई? हमें तबहीं तक ना अपने आप पे विश्वास होत बाटे कि जौन ई कुल हम अपने आँखी देखे हो जिज्जी। ए बहिनी, का ऐसन देख लू जौन तोहे अपने पे ना विश्वास होत बाटे? हैं? कहूँ अपने बड़े जने के ना फिर से देख ले हो पुरवैया के साथे? अरे दखिनही बोल, ऐसन कोनो बात तो नहीं बाटे? अरे नहीं, नहीं जिज्जी, ऐसन कोनो बात नहीं बाटे, हम बड़े जने कुछो नहीं देखे हैं। हम तो सलोनी बिटिया के देखे हैं जिज्जी। सलोनी के? और ते का देख ले सलोनिया के? अरे हमारी जिज्जी, अबे जे तोहसे हम बताउब ना तो दांते तरे अंगुरी दबाबू, लेकिन तोहरे विश्वास न हुए माँ जिज्जी। दांते तरे अंगुरी दबाई? एस का देख ले रे दखिनहिया, सलोनी बिटिया के तई? ए माँ जिज्जी, जब तू हमें भेजू हो कहो कि जा कंडिया लेते आवा, सझवा खनवा बनाए ताई, तो हम उहे गए रहे घर के पिछवा कंडिया आने। वही हम देखे सलोनी बिटिया कनो लवंडा के साथे बाइक पे बैठ के आइन है। और कहे पतियाबू न जिज्जी, सलोनी बिटिया एस मेर के बैठी रहिन गड़िया चिपक के ओके लवंडवा के, और बाबू सोना डार्लिंग कह के ओके मार बोलावत रहिन, उहो को ओन्हे बाबू सोना डार्लिंग कहत रहा। और न जानी का मार फसर फुसुर कुल ओसे बतियात रहिन ना। और हाँ जिज्जी, इहो हम सुने हैं, कहत रहिन कि अब जल्दिए मिलबै। और अच्छा भवा जौन तू हमें यहीं छोड़ दिहे, अब हम यहीं से चली जाबै। आगे हमें लेके जाबे छोड़े, केहू देख ले, माँ घर परिवार खानदान बड़ा लंबा चौड़ा बाटे, केहू देख ले तो दिक्कत होई जाए। अब बताई जिज्जी, ये कुल जब से हम देखे हैं सुने हैं, हमार तो जैसे जान पड़ा थे होश उड़ गवा बाटे। का कहे दखिनैया? सलोनी बिटिया कोनो बेटहना के साथे घूमत बाटिन? हाँ, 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 जिज्जी, हाँ, सही कहत है। अरे रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे ददई, ददई, हम तो कबो सपनों में नहीं सोचे रहे कि सलोनी बिटिया यहाँ खान निकल जाई। हाँ, हमार जिज्जी, हम तो अपने आँखी देखे ही, काने सुने ही बतुआत के, तवन हमें अपने आप पे ना यकीन होत बाटे। सलोनी बिटिया ऐसन कुल कैसे कथिन? कतना बिटिया के अपने समझाए, हमहू सब समझाउब तो का जाने अपन सुधर जाए, अपने रास्ते पैड़े होइ जाए। घर के इज्जत घर ही में रह जाए बहिनी, कोनो बात बहरे ना होइ पावे। ओ चला बहिनी चली, लेकिन बड़की जिज्जी, कहूँ ललका जिज्जी गुस्साई न जाए कि देवरान जेठान केहू क होती नाई, हमरे बिटिया के अफवाह उड़ावत बाटिन मिल के दोनों जनी। अगर ऐसन कुछ सोचिहीं या कहिहीं, तब का होई जिज्जी? अरे नाही हो दखिनहा, ललकी ऐसन नाई बाटे। ये लोग ऐसे थोड़े बिटिया के अफवाह उड़ाई सकी थी, झूठ फुरा। जैसे उनका बिटिया वैसे हमरो सोए बिटिया, हाँ? उनकर इज्जत मान मर्यादा, हमार सोए मान मर्यादा हुए। समझी अपने सबके बात विचार के। आओ चली, चला जिज्जी चला। अरे कहाँ रे, कहाँ तोनन उड़ान भर ले है फसर फुसुर कई के? कुछ हमहू बतउबे तोनन कवन बात है? अरे अम्मा, ऐसन कोनो बात नहीं हो। अबे आई थे तो बताई थे कौन बात हुए। तब तक तू आराम करा। चल दखिनहिया, जल्दी चल, बूढ़ा अबे कुछ और बोले, उससे पहले निकल यहाँ से। हाँ हमार जिज्जी, चला। का कैसे भाग गइन हलुए ये बिटिये बिना कुछ बताए? कौन ऐसन बात रहा? दखिनही आई के फसर फुसुर करे सब मोटकी चली गई, हैं? का बात है? हाँ, एकदम हरियरान तो बाटे हमार पलकिया। चली पलकिया चोथ लेई, ओकरे बाद ले चली आज पालक पनीर बनाई। अरे सलोनी के पापा कहन कि आज पालक पनीर बनावा, उनके पालक पनीर बहुत पसंद बाटे। हमरे सलोनी बिटिया के बहुत पसंद बाटे। नहीं देवे बाप बिटिया खूब अघाई के खइहैं पालक पनीर। हाँ, अरे मैया रे मैया, इतना बन्ने कीड़ा लग गए हैं, कुल पतिया खाई ना आए बाटेन, एकदम छेड़ के आए हैं जैसे। इतना बढ़िया पलाकी बाटे, अगर किरौना माकड़ से बचा रहे तो महाओ पलाकी होई। चली बहिनी, जो निक निक बाटे पतिया अपन चोथ लेई, ओकरे बाद लेके चली धोए धाए बढ़िया से बनाई देई। मम्मी, ए मम्मी। ए बिटिया, या कहाँ तू आऊ है? ए मम्मी, हम कब से तुम्हें पूरा घरे में हेर डाले, मिलू ना हमें कहीं, तो पता चला कि तू खेते में आई बाटू। यही के मारी हम चली आएन। ए बिटिया, कुछ काम रहा का? अरे रुक जा, रुक जा रे दखिनहिया, रुक जा। का जानी का सलोनिया और ललकी में बातचीत होत बा। जा हमार बड़की जिज्जी, ऐसे करत करत हमें लागत है लेट कर देबू तू। सलोनी बिटिया उल्टा सीधा कदम उठाए लेही और ललका जिज्जी से हम सब बताई न पाओ। हाँ, अरे दखिनही, आज चाहे जवन हो जाए, आज हम बताए के रहब ललकी के कि ओकर बिटिया कवन गुल खियावत बा ओके। हाँ मम्मी, काम रहा, आए हैं कुछ कामे से। इतना कौन जरूरी काम रहा बिटिया, जवन तू चली आओ खेते में हमें हेरत कहीं? भूख फूख लाग बा का कि कुछ खाए पिए के मन करता? अरे घरे बड़की अम्मा रहीन, दखिनहा चाची रहीन, बोल दे होतू कुछ बनाए खियाए दे होतिन तोहें। जैसे हम हैं वैसे बड़की अम्मा हैं, चाची हैं, उनके और उनके सब में दुई ना समझे। जैसे हम तोहार महतारी वैसे उनहु लोग महतारी हैं। हाँ मम्मी, बात तो ठीक कहत हो, लेकिन हमके भूख नहीं लाग बा। हमें भूख लाग रहा था तो हम बड़की अम्मा या चाची से मांग के खाई लेई थे। लेकिन मम्मी, हमें खाए पिए कुछ सामान न चाहे, हम तोसे कुछ पूछे आए हैं। हाँ बिटिया, का पूछे चाहत हो, पूछा। ए मम्मी हो, हम जानत है कि तू हमें मना न करबू, लेकिन तब पूछब हमार जरूरी बा है ना। उ का है ना मम्मी, हमार जौन सखी हैं, वो जात हैं मॉल में कपड़ा खरीदे, शॉपिंग करे जात हैं। उहे हमके कहत रही, सखी तोहार पसंद अच्छा बा है, चल तू हमरे संगवा त हमार खरीदवा दे तू कपड़वन। तो मम्मी का कहत हो, जाई उनके साथे? अरे बिटिया, इतना घामे बतासे में कहाँ जाबू? घाम साम लग जाए कपारे में तो बीमार हो जाबू। अरे इतना कुल सुविधा बाटे, अपने सखी के तो वीडियो कॉलिंग में दिखाई देही, जौन तोहे नीक लागे बताए दू, अपन ले लेही। अब इतना दूरी का जाबू घामे में? इतना जरूरी ना है तोहार जा बिटिया, आजकल इतना सुविधा हो, घर बैठे उनका चॉइस बताए दे तू। हे बड़की जिज्जी, हमें जान परत है, सलोनी बिटिया कुछ न कुछ बहाना कइ के फिर से जाए वाली हैं लड़के संगरिया घूमे। ए, देखत नाई बाहू, आई हैं ललका जिज्जी के मस्का पानी लगावे। हाँ, आखिर ललकियो तो मना करत बाटे कि नाई जाए जरूरत बा घामे बतासे, वीडियो कॉल में दिखाई दिहू। केतनो मना करत हैं ललका जिज्जी, लेकिन सलोनी बिटिया मनही थोड़ू। अबे देखो कौनो न कौनो बहाना कइ के चले जइही। ए मम्मी हे, हमरो मन करत रहा कि हमहू कपड़ा अपने खातिर ले लेत एक आध दो सेट, त हम चली जाइत उनके संगरिया त हमहू ले लेत एक आध दो सेट अपने मनपसंद के। जाए दे ना ए मम्मी, प्लीज। हाँ, प्यारी प्यारी मम्मी हो ना, हम जानत रहे मम्मी हमके मना ना करी, एक मारी हम तोसे पूछे आए मम्मी, प्लीज जाए दे ना। ठीक है बिटिया, जब तू इतना मस्का पालिश लगाए रही हो तो तोहे ना मना करब, जा। लेकिन हे बिटिया, जौन ई तू कपड़ा उपड़ा पहनी हो ना, एके ना पहन के जाओ। तोहार कुल टांग उंग बिलगात हो ना, तो अच्छा नाई लागत ऐसे बिटिया। शहर बाजार में जब पढ़त लिखत रहू, पहनत ओढ़त रहू तो चल जात रहा, लेकिन अभी गाँव देहात हो ना बच्चा, ई कपड़ा पहन के ना जाओ, ठीक है? ठीक है mummy, thank you, thank you, thank you, thank you mummy so much. खाली कपड़ा वाली बात हो ना मम्मी, तो हम तुरंत जाके बदली कर लेते घरे। मम्मी, तोहू कुछ चाहे? अगर चाहे तो बताए दे, तोहरो लिए हम कुछ खरीदे आउब। अरे नाही बिटिया, हमें कुछ ना चाहे, तुम्हें जौन अपन पहने ओढ़े के चाहे, अपन ले लिहू। पैसा कौड़ी टेंशन जिन लिहू। हाँ, पापा के लगे अपने फोन कर दू, अपन पापा तोहार भेज देही तोरे मोबाइल में। आहा, कितनी अच्छी हो मम्मी तू तो। I love you mummy, I love you so much. Love you too हमार बच्चा, I love you too. ठीक हो मम्मी, हम जाई थे घरे, कपड़ा बदल के चली जा फिर। ठीक बा हमार बिटिया जा, लेकिन सौकेरे चली आऊ, ज्यादा देर ना किहू। हाँ हाँ मम्मी, हम जल्दी ही आउब। देखो हमार जिज्जी, देखो, गई सलोनी बिटिया, गई कौनो न कौनो बहाना कइ के। मताई के मक्खन लगाई के पिघलाई लिहिस, अपने जाल में फंसाई लीन। चिड़िया होइ गई फुर्र अपने आशिक से मिले, गई। तुहू के हमरे बाती पे ना विश्वास होइ जीजी, तो चला इनका पीछा किया जाए। तू देख लू, वही लड़का के साथे जाए घूमे टहरे। दखिनही, चल पहले ललकी से बात किया जाए कि ऐसे ऐसे बात बाटे। चला बहिनी, हाली हाली पलाकी चोथ ले ले चली, बनाई उनाई सो के रे। हे ललका हे, ए बड़की जिज्जी, तू हिया? का हो जिज्जी? ललका हो, आज हमें तोसे एक ठो जरूरी बात करे के बा। कब से हम तोसे बात करे चाहत है, लेकिन हिम्मत नाहीं जुटाए पावत है। लेकिन फिर सोचित कि हिम्मत जुटाए के ई बात न कहब, त आगे चल के बड़ी दिक्कत होइ जाए। ललका हो, हम तोहे ऐसन बात बताए वाली है, लेकिन गुस्साऊ ना बहिनी। ऐसन कौन बात हो जीजी, जौन सुन के हम गुस्साई जाब? का बात हो जीजी? ललका जीजी, ऐसे बतिये बाटे कि विश्वास न हो, गुस्सा आई जाए। लेकिन अगर समझदारी से सोचबू, दिमाग लगाबू, तो गुस्सा न आवे चाहे। लेकिन जीजी दखिना, अब तो हमार एकदम जीव बैठा जात बाटे। आखिर बतावा कौन ऐसन बात बाटे? तोहरे सब काहे नहीं बतावत हो, गोल गोल खाली घुमाई रही हो? का बात हो बतावा? हे ललका बहिनी, कहे त ना चाहे लेकिन कहत बाटी, उ का हो कि सलोनी बिटिया के ना थोड़ा चाल ढंग थोड़ा बदला बदला लागत बाटे। हमें उनका लक्षण और चाल चलन ठीक नाहीं लागत बा है। का कहू बड़की जीजी, चाल ढंग और उनका चलन नाहीं ठीक लागत बाटे। कैसन बदला बदला लागत बा जीजी? हे ललका जीजी, बड़की जीजी बोल नाहीं पावत हईन, बोले में संकोचात हईन। ए जे सच्चाई हम बतावत है तोहें का बात है। कलिया हम गए रहे सझवा बेलवा कंडी आने घरा के पिछवा। उहीं हम देखे है कि सलोनी बिटिया कनो बेटहना गाड़ी पे बैठ के आइन है। का जानी का ओसे कुल मार फसर फुसुर बतियात रहिन चिपक के। हमें जान परा त कुछ गलत होत बा जीजी। ई का कहत हो दखिना? हम ई बात कभो ना मान सकी कि हमार बिटिया घूमत टहरत बा बेटहनन के साथे बाइक पे। ऐसन कभो नाहीं होइ सकत हो। हमार बिटिया इतनी पढ़ी लिखी, संस्कारी, समझदार बाटे और तोहरे सब जनी ओकरे ऊपर इतना बड़ा लांछन लगाई रही हो। जानत रहे जीजी तू गुस्साबू, लेकिन हम झूठ नाहीं बोलत है, गुस्साए के में कोनो बतिये नाहीं बाटे, एके समझदारी से सोचे वाली बात बा है। दखिना हे, अगर तू और अपने जुबान से कुछ हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बकू ना, तो हम ई भुलाई जाबे कि तू हमार देवरान हो, जानू कि नहीं? तू तो हबे की हू, लेकिन इही में बड़की जिज्जियो शामिल बाहिन। हम ई कबो सपनो में नाहीं सोचे रहे तोहरे देवरान जेठान एक होई जाबू, हमें साइड में कइ देबू और हमरे बिटिया के ऐसे अफवाह उड़ाबू। अरे ललका बहिनी, ऐसन काहे बोलत बाटू? अरे तोहार बिटिया का हमार बिटिया नाहीं हो? हमरे घर के इज्जत हो, हमार बिटिया हो, ऐसे कैसे तू सोच लू कि हम ओकर इज्जत उछालब, ओके हम बदनाम करब? ऐसन कौनो बात नाहीं हो ललका, लेकिन तू माना बात सही हो, दखिनैया सही कहत बा। ए बड़की जीजी, दखिनैया के समझ में आवत बा कि एकर ओहर ओहर करे के आदत बाटे, किंतु तोहरे बारे में मैं ऐसे कबो नाहीं सोचे रहे कि तू हमरे बिटिया के बारे में ऐसे उल्टा सीधा अफवाह उड़ाबू। इतना दिन से खाली देखावा करत रहू का हमरे समनवा कि हमार बिटिया है सलोनी, हमार बिटिया है? खाली देखावा करत जात रहा तोहरे सब जनी, तबे हमरे बिटिया के ऊपर इतना बड़ा आरोप लगा के लांछन लगाए रही हो। अरे नहीं ललकी, ऐसन कौनो बात ना बाटे। जैसे हमार झिनकू बेटवा वैसे सलोनी बिटिया और वैसे कलुआ हमरे लेखे तीनों जने एक बरोबर बाटेन। लेकिन जौन सही बात बाटे उ सही बाटे। हम सब कौनो झूठ ना बोले थे, कौनो लांछन ना लगाए रहा है। जौन गलत बा उ तौन गलत बा। ललका तू एके माना। हे ललका जीजी, तोहे हमरे ऊपर और बड़की जीजी के ऊपर भरोसा ना बाटे? नहीं हमरे सब कबो झूठ बोले है तोसे? तीनों देवरान जेठान अपने सब मिलजुल के हमेशा रहा जात रहा। हाँ, गाँव के मनई बड़ाई करे फलाने के पतोहिया तीनों तो मिलजुल के रहत हिन। अगल बगल के कौनो मैटर रहे तो हमही तीनों देवरान जेठान मिल के सुलझावत रहे। तो बतावा, आज अपने घर के इज्जत पे आँच आवत बाटे, आपन घर बिगड़त बाटे, तो तू हमरे सबके ऊपर शक करत हो? ए बतावा, ऐसे हम अपने घर के इज्जत उछालब समाज में? ए जा, जा, तोहरे ऐसे देवरान जेठान बहुत देखे है। बड़की जीजी आपन बेटवा बियाह लिहिन तो बड़की बादशाह भई हिन। और दखिनहा तहार बेटवा कलुआ, उ तो अबहीं न जानी का का गुल खियावत है। हाँ, बड़ा भय पे न जानी का करे उ। और गइन हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावे। हमें तनिको ना विश्वास बा हमरे बिटिया हमार ऐसन कइ सकत है। अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा करी थे, हमें विश्वास बा है कि हमार बिटिया ऐसन कदम कबो ना उठाए। हट, हट, चली जा, जा हमरे आँखी के सामने तोरे सब जनी हमरे मुँहे ना लागे, बताइ देत है। तो उल्टा सीधा हमरे मुँहे से निकल जाए, तो कहबू ललकी ऐसे हमें कह देस। अब का हुआ रे दखिनैया, ई तो ललकी मनते ना हमने बतिया। बतावल बहिनी, इन्हें सभी के हम छोट बहिन, बड़ी बहिन खान समझत रहे, मानत जानत रहे। लेकिन हम ऐसे नाहीं जानत रहे कि जेकर हम उठा करब, उहे हमार मूड़ी काटे। हमरे बिटिया के ऊपर लांछन लगाए के ओके बदनाम कर रही हैं। इतनी समझदार, इतनी पढ़ी लिखी हमार बिटिया बाटे, के बदनाम कर रहे हैं। ए बड़की जीजी, ललका जीजी हमार से एक बात माने बिन तैयार नाहीं हिन और मनबो न करही, कहीं कि बिटिया नहीं खउए। कौनो भी महतारी होई, वो एक बार में भरोसा न करे केहू बात पे। हम ही कहा थे ना, अबे सलोनी बिटिया गई न होई, वो घर में ही कपड़ा उपड़ा बदलत होई। चला आज उनका पीछा किया जाए, कौने लड़किया से मिलत भेटात बाटी। ओकरे बाद मोबाइल में फोटो खींच लेवे के, वीडियो बनाई लेवे के। ओकरे बाद लिया के ललका जीजी के दिखावा जाए, तब तो विश्वास करिहे। हैं? ए हाँ रे दखिनैया, ई बात तो ते पते कहे। चल, चल, यही लागे चली। कैसे हमने झूठ साबित होइ जावे और देवरान जेठान में खटपिट होइ जाए। इतनी नीक हमार देवरान बाटे, बिटिया के चक्कर में हमने तिताए जाबे। हाँ, हमार बड़की जिज्जी चला। हमनी भखरे में जाए पालक पनीर, जाइत हम घरे, मूड हमार खराब हो गई एकदम। हे देखा बड़की जिज्जी, देखा कैसे सलोनी बिटिया क हथवा पकड़ के बतुआत बा है जगाड़ा। हाँ रे दखिनाही, देखत है दादा, देखत है। रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर गवा। बताओ बहिनी, ये हमेर के बिटिहनी बाटे, महतारी के मक्खन लगाई के पढ़ाई के आवत बाटिन, कुल छर्रा उड़ावे बेटहना के साथे। ये हमेर के बिटिहनी त हम देखबे न किहे बहिनी, जौन महतारी बाप के प्यार दुलार के नाजायज फायदा उठावत बाटिन। हाँ बताओ बेटे, ये बिटिहनी कहे महतारी से कि जाते शॉपिंग करे, कपड़ा लत्ता खरीदे, तवन देखा बहिनी, ये देखा कुछ औरे चलत बाटे। वही तो बड़की जीजी, कलजुग आइ गयो, अब कलजुग। अब ये देखा, ना बिटिया ना बेटवा, सब मनमानी होइ गए हैं। इज्जत मर्याद महतारी बाप के माने कुछो नाहीं। हाँ, रच के सयाना का होइ जाए बेटवा बिटिया, सोची हमरे पंख जाम गए बाबा, अब के का हमार उखाड़ ले। बतावा लो बहिनी, इहो नाहीं सोचे सी बिटिहनी, अगर हमरे महतारी बाप के पता चले तो कितना दुख होए। इन्हें तो ई सोचे चाहे कि हम कुछ करी ताकि हमार महतारी बाप खुश होए। बड़का जीजी आँख मून के इनके भतार काटो के ऊपर इतना भरोसा करत हिन, बेटवा से भी ज्यादा मान जान प्यार दुलार इनकर करत हिन और उनका भरोसा तोड़ी रही हैं। हाँ रे दखिनाही, ललकी बहुत अपने बिटिया के ऊपर भरोसा करत है कि हमार बिटिया बहुत संस्कारी, पढ़ी लिखी, गुणवान, समझदार बाटे। ये हो समझदारी, नैन मटक्का होत बाटे, लवंडा साथे घूम रही हैं। इतना बिटिया के ऊपर विश्वास बा है कि हमरे सबके बाती पे यकीन नहीं किहेस, अपने बिटिया के सच्चा साबित करत बाटे कि हमार बिटिया बड़ी नगद की बाटे। अपने दिना हमरे देवरानी के सच्चाई मालूम चले ना, तो ओकर का होए वह दिना? कैसे उ संभारे अपने आप के, हम तो इहे बड़े दुविधा में हई। ए बड़की जीजी, हम तो इहे कहत हई, जब उन्हें अपने सबके बाते पे नाहीं विश्वास बाटे, तने कामे बिदा आई है, पीछे पीछे आए है, तो उ काम करे फटाक से और निकले यहाँ से। हमें इन्हन दोनों मिला के बात बतकही नाहीं सुने के बाटे, हमरे जना काने नाहीं समात बाटे कि जौने मेर के नन बतुआत बाटे। हाँ, हाँ, दखिनाही, रह जब वीडियो बनाई ली, तब ले चली थे ललकी के दिखाई दी दादा। ज्यादा बात बिगड़ी नाहीं भाई, कहूँ ऊंच नीच होई गई, तब और बात बिगड़ गया है। अरे हमरे देवरानी देवरे की इज्जत माने हमार सबे की इज्जत, हमरे सबके घर के इज्जत मान मर्यादा हो बिटिया। ए करेजा, तू हमें जाए नाहीं देता ना, अबे हमार मम्मी फोन कर देही, तब पूछिहैं तो हम का कहबे? अरे हमार सोना डार्लिंग, का कहबू का? अरे मम्मी से कह दू कि सखी के साथे शॉपिंग करे थे, सखी के कौनो कपड़वा ही नाहीं पसंद आवता, इस देर होई गवा बा है। हाँ, हाँ, तू बहुत बतुआवत है। एक काम करा, तू यहीं से चला जा और हमहू चली जाती अपने घरे यहीं से। काहे डार्लिंग, ऐसा काहे कहत हो? चला हम तोहन बैगिया बैठा के ले चली, तोरे घरवा पिछवा छोड़ देई ना। ए, नाही, नाही, तू रहे दूंगा तक जाए के, हमार घर ज्यादा दूर नाही बा है, पासे में तो बाटे, चली जाबे। ए, हमार बड़की जिज्जी, अब भाई दोनों मिला अलग अलग हो जाए, तो जल्दी करा, बना वीडियो हुआ, दो चार ठे फोटो खींच ले। और खींचा जिज्जी, और खींचा, दो चार ठे और फोटो खींच ले बढ़िया से। ए, दुई फोटो बहुत होइ गवा, अतना सबूत के लिए काफी बाटे, अब खाली वीडियो बनाई ली बस। देख नहीं देख, वीडियो सही बनावा ना, अब फोटो यो ठीक खिंचान बा कि नहीं? हाँ, हाँ जीजी, बढ़िया वीडियो आए बाटे, फोटो यो साफ आए बाटे। अब चला, चला जाए घरे। चल दखिनाही, अब तो अपने सबे लगे प्रूफ होइ गया, अब चल के ललकी के दिखावा जाए। इतना समय होइ गवा, अबे तक आई नाई हमार सलोनी बिटिया। कहत रहन कि जाए तो मम्मी जल्दी ही आई जाब। 3-4 घंटा होइ गवा, अबे तक आई नाई। दू ठे हमार देवरान जेठान बाहिन, इतना बड़ा इल्जाम हमरे बिटिया के ऊपर लगाए रही हैं कि हम का बताई। कबो झूठे सपनों में नाई सोचे रहे कि हमार बड़की जिज्जी और दखिनहा हमरे बिटिया के बारे में ऐसे उल्टा सीधा बोली हैं। कबो भूल के भी ना माफ कर बड़की जिज्जी और दखिनहा के। भारत गई हैं, हमरे बिटिया के बदनाम कर रही हैं, बदनाम। इतनी संस्कारी, इतनी पढ़ी लिखी, इतनी समझदार हमार बिटिया। तो कहत हैं कि हम कौनो लवंडा के साथे घूमत टहरत देखे सलोनी बिटिया के। बतावल बहिनी, जब अपने घर के बिटिया की इज्जत उछालत हैं सभी, का दूसरे घरे के छोड़ देई हैं? तो जानत रहे बहुत नीक हैं दोनों जनी, लेकिन ये सभी तो एकदम नागिन हैं, नागिन। के डंस ले ओके लहराव न दे। ललका जिज्जी, ए देख दखिनाही, हमें जिज्जी फिज्जी मत बोलाए, बताई देत है, हम तो जिज्जी फिज्जी नाई है। कहीं तक गुस्से में हो ललका जिज्जी तू हमसे? ए जिज्जी गुस्सा ना। ललका, देखा बड़की जिज्जी दखिना, तोरे लोग हमरे बिटिया के बारे में ऐसन ऐसन बोलत गई हो ना, हमार मन नाई करत तोसे सबसे बोले के। हम ना करबे तोरे लोग से बातचीत, आज से हमार तोहार से रिश्ता खत्म। कहो ललका जिज्जी, तू ऐसे कैसे बोल सकत हू बिना कुछ जाने सोचे समझे? देख सलोनी बिटिया खाली तोहरे बिटिया है, हमार और बड़की जिज्जी बिटिया नाई है ना। ए ललका बहिनी, तहार गुस्सा अपने जगह ठीक बाटे, ए सबके बातें तोहे विश्वास और भरोसा नाई ने ना, तो एक मारी से हम सबूत लेके आई है यह रही। लेकिन हे बहिनी, एक बार सबूत तू देख ले, एकरे बाद तू फैसला कर लू, तू रिश्ता रखू चाहे मत रखू, तोहरे ऊपर रहे, लेकिन एक बार सबूतवा तो देख ले। कैसा सबूत और कहाँ के सबूत? हमें ना कुछ देखे ताके एक बार बड़की जिज्जी, एक बार खाली देख ले ललकी, एक बार देख ले, हमार कहा मान ले, एक बार देख ले बहिनी, और एकरे बाद उ बिटिया के अच्छे से हम लोग समझावा जाए, ओके सहूर सिखावा जाए कि ऐसन कदम ना उठावा जौन तोहरे लिए, घर परिवार के लिए खराब होई। सब कुछ सही हो जाए ललका, हम सब नाहीं चाहित कि घर के बिटिया गलत होए, गलत रास्ते पे बहकाए में चली जाए। खाली एक बार देख ले ललकी, एक बार हमार कहा मान ले। हमार ललका जिज्जी, खाली एक बार देख ला, प्लीज, प्लीज एक बार देख ला ललका जिज्जी। खावा का होए? देख, देख ललकी, अपने आँखी से ध्यान से देख, सलोनिया कैसे बैठी बाटे गड़िया पे और उ लड़कवा खड़ा बाटे ओकर हाथ पकड़ के। कैसे नन उल्टा सीधा गंदी गंदी बात बतुआत हन। सलोनिया हो बड़की जिज्जी? हाँ ललकी, फोटोइया में नाहीं देखात तोके साफ से? ने अपने आँखी से देख के आवत है। रह जा, अच्छा रह जा, तोके वीडियो देखावत है। देख ललकी, देख, देख, वीडियोवा देख। हे, अब देखान साफ? हाँ, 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 हमार बड़की जिज्जी, ई तो सलोनिया हवई। ई तो कहत रही, "मम्मी, हम जाइत है शॉपिंग करे।" अरे बाप रे बाप, इतना बड़ा धोखा देत बाटे उ हमें। संभारा ललका जिज्जी, अपने आप के संभारा। हिम्मत रखा, हिम्मत, हिम्मत से काम ले ललका जिज्जी, ऐसे घबरा ना। अहि रे मोरे मैया रे दादा, अरे बड़की जिज्जी, हमरे तो जैसे जान पर चक्कर आवत बाटे। अरे दादा रे दादा, अटैक आवे वाला बा जैसे, हमरे तो विश्वासे नहीं होत बाटे। ई हरामजादिनिया हमरे साथे इतना बड़ा धोखा करत बा। अरे कौनी चीज के कमी रखे रहे? बेटवा खान हम ओके मानत जानत रहे, कौनो चीज के कमी नहीं रहा। अरे दोनों परानी ओके लाड प्यार इतना दुलार देत रहे, इतना छूट, इतना आजादी दे रहे ओके। वही कुल के ही नाजायज फायदा उठावत बा। हरामी, कहत रहे कि मम्मी हम जाइत अपने सखी के साथे कपड़ा खरीदे। बतावल बहिनी, ये कौन मेर के कपड़ा के शॉपिंग करता? हमने कहत रहे ललका तो तू हमने के बातें विश्वासे नाहीं किहू, हैं? उल्टे लगू चिल्लाए कि तोहार बिटिया ना, हमार बिटिया हेन तेन करे लगू कुल उटका नटकी। एक तो दाई नाहीं सोचू कि तीनों देरान जेठान बहिनी खान मिलजुल के रहा जात है, तबो एक दूसरे से झूठ नाहीं बोला गा बा। तो हमने के ऊपर विश्वास नाहीं किहू रत्ती भर। चला ठीक बा, कौनो बात नाहीं, विश्वास नाहीं किहू, महतारी रहू बिटिया के। लेकिन अब तोहे तो विश्वास भा ना, अपने आँखी देख लिहू। हाँ, हमार बड़की जिज्जी विश्वास बा, लेकिन हमें यकीन नाहीं होत बाटे कि सलोनिया ये मेर कइ सकत है। अरे बाप रे बाप, अरे बड़की जिज्जी अब का होए? ए, कुछ ना होए जाए, तू शांत रहा। अबे उ आए तो अपने सब ओके अच्छे समझावा बुझावा जाए। है बुझाए पर अगर मान जात बा तो ठीक बाटे, और अगर न माने तो भाई लड़किया के घर वाले से जाके बातचीत के बियाह शादी कराए के पड़े। और आखिर का किया जाए फिर? अवैध हरामजादों के बहुत लाड प्यार हमार देखे हैं ना, वही नाजायज फायदा उठाए हैं ना जे। हमार गुस्सा कहर देखी, गुस्सा बहुत होई गया उनकर प्यार दुलार पढ़ाई लिखाई, अब सब बंद। इतना मार मारब उन्हें ना, इतना मार मारब, तो उनके प्यार के बुखार चढ़ाब उनके कपारे पे ना, कुल उतारी लेब उतारी। हाँ। ए, नहीं ललकी, ऐसन नहीं करे के बाटे। सयान लड़की होई गई, ओकरे ऊपर हाथ नहीं उठाए के है। ऐसे ओके समझावा बुझावा जाए तो मान जाए। फटकारे के कोनो जरूरत नहीं बा। पता चला तू मारा फटकारा, उधर कोनो गलत कदम उठाए ले तो होई गवा। ए बड़की जिज्जी, पहले आवे तो दो उन्हें भतार काटो के, आवे दे तब बताई थे उन्हें नीक के खूब। का बताई बड़की जिज्जी तोसे, ई सारा गलती एकरे बाप का बा है। इतना लाड प्यार कइके, दुलार कइके अपने कपारे पे जौन बैठाए हैं ना, पापा के परी भई हैं ना, ये सैती पापा के परी पर लग गवा बाटे, उड़े कोशिश करत हैं। उनकर पर आज हम कुतर देबे, तब देखी कैसे उड़त हैं भतार काटो। कहाँ रह गई हरामजादी, अबहीं तक घरे नहीं लौटी। ए ललकी, बैठ जो, बैठ जो रची आसानी से, अब्बे आए ना, का हर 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 रेउछत है। बड़की जिज्जी, जब तक वो आए ना जाए भतार काटी और ओके हम बल भर खून ही न देई, तब तक हम कल से बैठब नाई, चैन से हम ना बैठब, आवे तो दे पहले उन्हें। मम्मी, काहे तू इतना गुस्सा में हो? आपस फिर तोहार झगड़ा होई का? रहो लोग के ना, कबो झगड़ा, कबो प्यार, कुछ समझ में नहीं आवत। हाँ बिटिया, महतारी बाप अब तोहे नहीं समझ में आवत है ना? लेकिन हमें ये सैती तोहार चाल खूब समझ में आवत बा अच्छी तरह से। चाल? हम कौन चाल चली थे मम्मी? हम तो घरे रहबो नहीं कहे कि पापा से हम कुछ कहे और तोहार दोनों जने के झगड़ा होई गए। तो अपने सखी साथे गए रहे शॉपिंग करे। अरे मम्मी, तू हमें काहे मारत बाटू ऐसे? तो का होई गे मम्मी? का होई गे? बोला ना। ललकी बस, बस कर, कितना मारबे ते बिटिया के अब? बड़की जिज्जी अबे खाली हथवा से मारत है, मुंगरवा से त बाकी बाटे। रुक जा बे, मुंगरा लेके आवत है। बड़की मम्मी, का होई गे हमरे मम्मी के? हाय बड़की मम्मी, लेकिन हाँ चाची, का भा? ए, बोला ना बड़की मम्मी, का भा? मम्मी ऐसे काहे हमें मारत है? हाँ ते अब बोल, अब बोल, कहाँ ते गई रहे? कहाँ गई रहे तैं? बोल सही सही। अरे मम्मी, तोहे मालूम बा ना कि हम कहाँ गए रहन? मम्मी, हम तो गए रहे सखी के साथे कपड़ा खरीदे, तोसे बताए के पूछ के गए रहन। तू इतना गुस्सा में काहे हो मम्मी? सखी के साथे गए रहे? हैं? सखी के साथे गए रहे थे कि सखा के साथे गए रहे? बोल बता। दादा रे दादा, ये हमारे मम्मी कैसे मालूम चला कि हम कोनो लड़के के साथे गए रहन? निघरघट होइ गई हो, हैं? एकदम बेशरम होइ गई हो। महतारी पूछत जात हो तो तू अतना झूठ बोलत हो, अतना बहाना बनाए रही हो। ए ललकी, अब का मार मार के जनवा ले लेबे का बिटिया के? है ना, अब ओके समझाए जाए, सुतारे बोल जाए, तो काहे ते मारे जात है? ना हटाओ, हटाओ कह देते मुंगरी, हटाओ बिटिया के ऊपर से। हाँ, हाँ, ललका जिज्जी, सयान लड़की के ऊपर ऐसे हाथ ना उठावा, मान जा ललका जिज्जी। ए दखिनहा, बड़की जिज्जी, जब तक ई ना कबूले अपने मुँहे से सच्चाई ना, तब तक हम एके पीटब। जितना पीटब, उतना पीटब, भले काहे मरोड़ाइ जाए, जब तक ना ये सच्चाई उगलिहीं। ना चाहे ऐसा बिटिहनी, जरूरत ना बा हमें। तब तक हरामजादो बतइहीं ना, कबूलिहीं ना, तब तक आज हम खूनी डालब ही मुंगरी मुंगरी। बताए दे बिटिया हे, ए सलोनी बिटिया, बताए दे, जौन कुछ सच्चाई हो बताए दे, तो महतारी बड़े गुस्से में बाटे। हमरे सब तुम्हें बचाव नाहीं सकती बहिनी। ए सलोनी बिटिया, बताए सच्चाई। का कहत हो तू मम्मी, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। ऐसन कौनो बात नाहीं बता, हम का बताई? ए हमार बड़की जिज्जी, लागत एकर याददाश्तवा चला गया हो। तनी अपने मोबाइलिया में दिखाई देता प्रूफवा। इनकर हरामजादो की याददाश्त वापस आई जाता। हम का कहत है, का कहे चाहत है? हाँ तो बड़की जिज्जी, दिखा एके हरामजादी मोबाइलिया ता। देखा बिटिया, देखा, ई तोहई हौ ना कि दूसर केहू हौ? ए मैया रे मैया, ई तो कुल फोटो वोटो खींचा बाटे। ई के कब कैसे खींच लेस हमार दोनों जने फोटो, हम नाहीं जान पाएन। का बा सलोनी बिटिया, सोचत हौ के खींच लेस फोटोइया? अरे बिटिया, हम और तोहार जौन दखिनहा चाची हैं, दोनों जने तोहार पीछा करेन हैं और देखेन हैं तो फोटो खींचेन, वीडियो तोहार बनाएन हैं। मालूम रहा आजकल के कलयुग जमाना चलत बा, बेटवा बिटिया अपने मनमानी भए हैं, बात के टाल देहीं, मनिहीं न, हैं? सयान बुजुर्ग के झूठ साबित कर देहीं, अपना नगद का बन जइहीं। एक नाते सबूत के तौर पे खींचेन बिटिया। ये सलोनी बिटिया, ई तू गलत करत हो, ई अच्छी बात नाहीं हो। हे बड़की अम्मा, हमके माफ कर दे, हमके माफ कर दे बड़की अम्मा, हमसे गलती होइ गई। ए सलोनी बिटिया, तोहार महतारी बाप तोसे इतना प्यार करत हैं, इतना दुलार करत हैं, इतना तोहे छूट देहन, बेटवा खान तोहे रखत हैं, तो ओकर नाजायज फायदा ना उठावा बिटिया। अच्छा करा, पढ़ाई लिखाई करा, कुछ बन के देखावा, काबिल होके देखावा, हैं? महतारी बाप का नाम रोशन करा। ई का तू फालतूगिरी में लपटियाई गई हो, हैं? ई सब अच्छी बात नाहीं हो। हाँ, पढ़े लिखे के कुछ करे के उमर बाटे बिटिया, तो पढ़ लिख के कुछ काबिल बन के देखावा। फालतूगिरी ना करा, जानत हो बिटिया, आजकल के जुग जमाना खराब बा, लवंडा लुफाड़ी हन कुल। लवंडे खाली बिटिहनिन से मजा लेत हन, मजा। कोई कहूँ ऊंच नीच होइ जाए तो बाद में धोखा दे देहीं। ऐसन बेटहनन के जाल में, ई सब के फालतूगिरी में ना फंसा हमार बच्चा। ठीक बा बड़की मम्मी, जैसे कहबू तोरे लोग वैसे हम करबै। हमसे गलती होइ गई बड़की मम्मी, हमके एक बार माफ कर दे। हे सलोनी बिटिया, तू हमसे माफी जिन मांगे, तू अपने महतारी से माफी मांगे, जेकर तू भरोसा तोड़ू हो, जे तुम्हें इतना लाड प्यार दुलार देहेस, इतना तोरे ऊपर भरोसा किहेस, हाँ, तू ओकरे भरोसा तोड़ दू। अपने महतारी से माफी मांगे बिटिया, महतारी से। ए मम्मी, हमके तू एक बेरी माफ कर दे मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम अंधी होइ गए मम्मी, हमरे आँख पे पट्टी बंध गया रहा। लेकिन मम्मी, हम तोसे प्रॉमिस करते हैं, आइंदा हम ऐसन कौनो गलत काम न करबै। वो लड़के से हम कबो मिलब जुलब ना। जैसे तू हमके रखबू मम्मी, वैसे ही हम रहब, जौन कहबू तवन करब। एक बेरी हमें माफ कर दे मम्मी, हमसे गलती होइ गई मम्मी। हम बहकावे में आ गए रहे मम्मी, लेकिन अब नहीं, अब हमार बुद्धि खुल गया मम्मी। हमार कसम कि जौने दिन तैं ओसे बोल बतिया मिला जुला, तो वो दिन हम उफर परी। हमार कसम खा, बोल ऐसे। तोहर कसम खाते मम्मी, आज के बाद उ लड़किया से हम कब्बो फोन पे ना बात करब, ना कब्बो मिलब भेटाब। तोहर कसम, पापा कसम, बड़की अम्मा कसम, दखिनहा चाची कसम, सबके कसम, जैसे तोहरे लोग कहा जाबो वैसे ही अब हम रहबै। माफ कर दे ललका बहिनी, गदेला हो, गलती कर देहेस। जाए दे, अब अपने गलती के सुधार करिही ना। उतना रोए के गिड़गिड़ा के माफी मांगत बा त एक बार माफ कर दे बिटिया के। दे बिटिया के सुधरे के फिर चांस दे ललका। ठीक बा बड़की जीजी, तोहरे कहे पे हम इनके माफ कर देते, लेकिन आइंदा ये जो दोबारा ये गलती किहिन ना, तो हम कबो माफ ना करब, बताए देते। नहीं, नहीं मम्मी, हम कबो ऐसन गलती ना करब, खाली हम अपने पढ़ाई में फोकस करब। ओकरे बाद जहाँ तोहरे लोग शादी बियाह हमार करबे, हम वही करबे। अपने मन का हम कुछ ना करब मम्मी। ठीक बा बिटिया, चलो कोनो बात नहीं, एक बार तोके हम सुधरे के मौका देत हई। अरे हमार मम्मी, तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी हो mummy. I love you mummy, I love you, I love you so much. तो भैया बहनी बाबू दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और इसी तरह अपना प्यार सपोर्ट आशीर्वाद इस चैनल पे बनाए रहिएगा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे जुड़ रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। और फिर मिलूंगी नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you.